ओठलाली ना लिया करा कर, हम बताई दिया कर, हम लिया दिया कर। अरे ओठलाली ना, सब कुछ दे। अरे बस कसम रहबाई करे, जाने? का बताई, एक हमार बेटौना बा, उ सार ओका कोनो पता रहता नहीं बाटे, घरे नहीं बा। चली देखी कहाँ घूमत टहरत बा कुकुरा से। एक तो फंसत नहीं, तो ससुरे छिनार के एक फंसती नहीं, जाने। सबेरे से बैठा है, लेकिन बिने मारे आज जाब ने। आज चुरिया बनल तो बनल, जाने। हाँ, हमहू तरसतई है, तो अपन जैसे हम तरसावत ही हो। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। पकड़ ले। अरे, क्या बताई, लील ले, गट से लील ले। देखा, देखा सारे के, भोसड़ी वाले के, देखा कैसे कटिया लेके खड़ा बाटे। ये के सारे के देखे थे ना, रिस लागत है ना, हथवा पर लेके सारे, ऐसे मारी ना, ये सारी पनियम ढोस दे। अरे, मछरी मारत है। ई कुल कट के कहाँ से आई है रे? आ, एक हटा। बता, जैसे ई के जब जब सारी हम देखे थे ना, ई चला थे कि हमार कपड़वा ना हेतने से हेतना पूरा कपड़ा के एकदम फाट जाए। अरे फाट गया तो सीधे सूजा लगाई के जाने। सुसियो के सहूरो बात हो रे। हाँ? एके सारे जब जब देखे थे ना, तो हमारी लागत है कि आजकल एके मारी मारी ने इतना मारी मारी थी कि मार के लटकाई दी। 4 दिन खाना न दी। अरे कहाँ से आए न, मछरी अब वहाँ 4 बजत रहा, पकड़त रहे। सारे हो जा सबे, लाइक कर, लाइक करिया चल दी। कटियवा काहे को आदेश है? दफा नहीं। यही लखे बात है कि ये मछरी मिला थी, तब भाव सबे खाली कटिया उठा के चला आए। तब का करी? घर काम नहीं बा? कौन काम बा? बताओ, सब कहिया हुआँ आलू, भाटा, टमाटर लगत बा, लहसुन बोआता, लेकिन एके सारे के तरह चुप ही करना, खाली एक टाठी खाए और घूमे कुकुरा से। तू का करत रहे? अरे ससुर, हमके पूछा था बुढ़ापा मनई के कि हम का करत है? अपना ससुर हरे नहीं कोनो जिम्मेदारी से काम कैले। जिम्मेदारी से। रात को मछरी मारत रहे, लहत हुए, वहाँ बनाई सुरगत के देता, दा बाबा तोड़ के हमहू के काट दो टोसी, हाँ, चापा ही लगता लगा के एक नंबर, जाने? अरे बेटैया, उ तो हो गया, मन कह देता तो खाई लेता। मगर गुस्सा ही लागत है ससुर, रिस तो लागत है ना, दाब नहीं करवा, और ये पड़ी गाड़ दे। समझा? गाड़ दे ही बड़ा। चल, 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 हमरे संगे चल। ना जाब, जा, जहाँ जात तो। ना, चल, हमरे संगे लहसुन लगवाए की बा। चल, चल, चल। अब हाँ, लहसुन तैयार हो जाए, मुर्गा में चार देंगे, डाल, डाल, मछली में डाल, डाल, सारा खत्म हो जाए, दुए चार हो जाए। चल, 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 चल। ना जाब हम, जा। आँखी नहीं परसू। चल, चल, मारी। चल, चल, चल। ए, कजानी कहाँ से आवे? इतनी टाइम मछली लगती है ना। अरे, ससुर तो घरो काम ना करबा। हाँ, रिस लागत ना। पीछे से दे एक लाठी। देखा तो लाठी, मोड़ के ससुर मारम जो खोपड़ा फाट जाए, चार कौआ खुल जाए। अउबा की। जा, जा ससुर, पहले एक भोसड़ी के तई, ई गैता उठा, झट से पूरा, जे पूरा कलिया एकदम खोद के फुसत हो। तबै बुढ़ान तार आँख कमजोर होइ गई है, जाने? अच्छा ससुर, हमार कमजोरी बात का बनवाई देबे, आपन दे देबे, इतना तो समझ में आ गया कि बाबू कम से कम आँखी बनवाई दी। अच्छा, तू का करबे? चल तू। नाही, हम जाके बा खाना खाबे, आ ते जाए के पूरा उ खोदे रहे। हमरे नाही भूख लगी। टाइम लहसुन लगे तो ध्यान दे दे। हमरे भूख नाही लगी बे। नाही, मछरी मारत रहत नाही, भूख लगी रही। जाए के सीधा खोदत। हाँ, बाप, लियाई हो तो चापई लगते, जाना कहता दू पीस हमहू कुछ है। नाही, मैं पुलाई लेता, ना खाता, रिसियाई चला जाते, जाने। दिन पर दिन बिगड़ल जाता ससुर भतार सासू, हम का करी, हमके न लावै ओठ लाली सासू हो रानी, तू कुछ कर, हमके न लावै ओठ लाली। अरे राम, अरे राम, थक गवली। टपक पड़ा। अरे राम राम, ई कहते पतोहिया, रच के हमके दई देते तो हमरे जिया में कुछ कुछ सुकून आई जात। का कहा बाबू? का दई दे ताके? अरे पतोहिया उल्टवा से समझत है। मतलब कि एक भगोलना खाना दे देता, आ हुबस के खाई ली एकदम बढ़िया, बुढ़ाई से जवान हो जाए। का बाबू, तू बुढ़ाई से जवान हो जाबा? हाँ? कौन काम करे है तोके एक टाठी हम दइते तू हूरी ले? जैसे तू, जैसे तोहर बेटवा, एकदम मैं तू बचे बात का कोनो कीमत नहीं रखता। अरे पतोहिया, काहे इतना गरमात है? आ तोके देखत है तबही लेके आनी दिना रहत रहा तो कोयल अस बोली निकारत रहे कि हमरो एकदम दिल पिघल जात। मगर आज देखत के कैसे झरझरात है। झरझरात नहीं, कहते बरत ही है आज, ऐसे बोला। पतोहिया, कई का भो अब तू किरी? भवा का बा, नहीं जानत है का? हाँ? ओठ लाली मगावई कहे रहन। न तू सुना, न तोहार बेटवा लोफड़। जाना? अरे देब टाठी हुर जा जाए। देब आज बनाउब न देबई करब, जा, जा खा। का पतोहिया, तू ओठ लाली बदे रिसियानी है? चिंता न कर, रच्चो ते घबराए न। हम जाब, इतना बड़ा घोड़वन वाला लिपस्टिक लाई जाए एकदम, इतना बड़ा वाला। ये का कहा था बाबू? इतना बड़ा कहा रहा था लिपस्टिक? अरे पतोहिया, ऐसे नहीं निकलत, लाल लाल ओठ ललिया। हाँ, तो ऐसे ऐसे घसारी लेथिन। हाँ, तो यस कहा ना, अतना बड़ा कहाँ मिलत है, अतना बड़ा रहबे करत है, तू बहुते बुढ़ाई में बोलत है। देखी था, दुकनिया पर धरा रहा था, तो हम सोचा था, इतना बड़ा मिलत होई। कब से मगावत है कि एक है, हमके ओठ लाली लियाई दे, ओठ लाली लियाई दे। अरे ये पतोहिया, ते इतना हमरे के हो तो बताई तू के, बढ़िया समझावत है। देख पतोहिया, चिंता रच्चो झिन करे, हम काल तू के लिया मेर मेर के दे देबे, बढ़िया लिपस्टिक ललका, पियरका, गोलका, लमका, कुल मेर के दे देबे। हाँ, हाँ, देबा का, हम गोलका रहा था का? जैसे तोहार बेटवा पकड़ है, तैसे तू बाबू, जान ना? अब से, ना पचे हम बनावत खवावत है, हमार चुक गई बात दसन दिना से, कब के मगावत है, लियाई नहीं सकत हन। अरे पतोहिया, तू के कहत कहाई, ते घबरे छिन, हम लियाई देबै। इतना ते रिसियात पतोहिया, जा ले एकदम ना। का बाबू? कहो बाबू? पतोहिया, ई कहत है, ते रिसिया जाते ना, तो हमरे एकदम जान ला, आगे के नहीं हमार दिलवा बरई लागत है। बढ़िया हंस दिया था, तो हमार दिलवा जोन रहत है ना, एकदम बढ़िया बुझ जात है। ए बाबू, जौन जौन चीज मंगाऊ लिए हुआ? अरे पतोहिया, तू के हम सब चीज लियाई देब। बड़ा बाबू, ऐसे मंगाई ली, उ तो दुल्हवा पकलोड़ है कि हैं। ये कहत है बाबू, जौन जौन चीज या सब चीज लिए हुआ ना। अरे ये पतोहिया, ते टेंशन नहीं, तोरे खातिर हम आपन घर दुआर सब बेच दे। अरे ससुर जी, ये कहत है, ससुर जी वहीं हमारा रास्ता पर आवत है, चाहे जा पहिरी ओढ़ी ले। ये कहत है, कहाँ गन होता है रे? का उ सार लोफड़वा भोसड़ी के घूमत होई के रहा। घूमत रहे, मतलब घूमत रहा, मछरी सार मारत रहा। अब है कि लियाउल तो गवा बा कोलिया में काम करत बा, मतलब गईता से खोदत बा। देखा बाबू, वो ना, घरे के मेहरारू लड़कन के हम देखभाल नहीं करते हैं ना, देखभाल वो नहीं कर पौते बढ़िया से। बाबू, अस ना। अरे पतोहिया, ई कहत हई, उ सार नहीं करते देखभाल, तो हम करब ना देखभाल। हाँ बाबू, ई ठीक है बात है। अरे ते पतोहिया, अब हमके हल्के में लेत है। अरे अब हम बुढ़ा नहीं, ऊपर से बुढ़ा नहीं, मगर अंदर से एकदम जवान। का बाबू, तू जवान है? आउ न कहते हमके हल्के में लेत है। नहीं बाबू, तू कौनो, कहत है ना, कौनो मर्द ही नहीं है। अरे पतोहिया, ते कैसे कह दे है? आ? अब आई देखत है ना, हम खाली ही सगरी त ऐसे बुढ़ापा के मारा फिर नहीं ना, अब हम छक्का मारते, छक्का। ए का बाबू सही कहा था? अब हमके सोचत है कि हाँ, ऐसे चुंगुर चुंगुर रेंगे था, तो ये सोचत है बुढ़ा रे, देखा था ना टाइट है एकदम। अरे हाँ बाबू, जौनिया कहाँ छुपाए रहा तू? अरे, ये तो खाली बूढ़ा के मारा हम दब के रेंगी था, ऐसे, ऐसे। बाकी अब देखा था ना, एकदम जवान है। अरे हे बाबू, बैठा, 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 बैठा। ए, हाँ, अब वहीं के तो बात सही कहा बाबू, बूढ़ा सुनत देखत होइहीं, अगर लौंडिया बाजी ताके करत बिगड़ी ही। अरे, उ बूढ़ी बा का देखे गई होए कत? हाँ, ए। का बताई, ससुरा के पेटव में चूहा सा नाचत। अब तक न बबुआ लियान पानी एक लोटा लेते आई, न हमार मेहररुआ। चली देखी त गाँड़ जरत बिया, एक लोटा पुछवार क्यों नहीं है पानी बने, हैं? चली तो बताई। हाँ, हम त डाँट बिगड़ के मछरी मारत रहे, भेज देहन, अपन पता ही नहीं चलत बा। अरे पतोहिया, कहत है, ए बात में रच के एक गाना सुनाई दी का? पतोहिया? का? का गाना वाना गाई दे? अब एक बैठ के एकदम याद करता रहा। हाँ, तो सुनाई ना देता। अरे, कैसे बा गाना रच के याद कर दे। खाना पीना ना बनैले बाड़ू, भुरही से मुँह लटकैले बाड़ू, कवना हक बेचैनी में बाड़ू पतोहू, देखल न जाता तरस तरस। ए पतोहिया, मान जे रे, मान जे, देख तोरे खातिर एक गाना गाइ दिहन। गाया तो, लेकिन तो कमाई तो गाया। हाँ, हाँ, चिपिक जा, चिपिक जा, काहे के? ए! देखा, देखा, भोसड़ी के, नेउरा हवा सा। कर सर, कहाँ पहुँच गए? आ? देखा, देखा, जैसे ये काम हो, एकदम अरे इतना तो चिपिक ले, चिपिक ले। अरे ससुर, आपन जुबान, अरे सारे, काउ को तोर मेहरारू को हम का कह झक रख लिया, आ? देखा था ना लठिया, हे तोर मुँह में से डार दे। जाना था ना? अरे का? डार के ओ बगल पलटाई दे। काहे हो सैया जी, उल्टा सीधा बाबू को बोला? अरे अब चिपकी है का त सैया, सैया तो ये बुढ़उआ ही लगी ही लगत बा, हम देखा कुछ सारे। न लागे। करे सारे ते ढेर बोलत है, ढेर बोलत है, ई लाठी तोर मुँह ना डार परे। हाँ? सारे लतखोर नहीं तो पता पतो आज तीन चार दिन से रिसियान में का कथी ओठलाली बदे करे सारे लिया रह सकते। अरे तो ओठलाली कौन काम करत है, ओठलाली लिया दे भैया? जब पैसा रहे तब न लियाउब। अरे ससुर, जब नाही लिया के तो कत बताई दियो तो हमसे कि बाबू हो, पतोहिया के, मतलब हमरे मेहरी के लिपस्टिक नाही बा। मतलब ओठलाली दे के फुसलावत ह पतो। तो का कराई? खाना पीना कुछ भी नहीं बनावा, आपन मांस लेके हुए, समझे? खा गिट्टा पत्थरा खूब। तो हम सरंगी ले ले घूमी गाँव गाँव। अरे ससुर, करे सारे चोर, तोके के कहता ही बा, के कहता ही बा कि सारे ते हाय से हाय से बजाओ, कुल कहती भीख मांग। अरे जब लइके चिपकत है, ओठलाली वाला माहौल चलत बा, वही गाना वाला सिस्टम बनाई ले। कौन गाना सर? बताओ। जाना छू गाना? अरे नाही गावे जाने तो जान सुने नाही है। अच्छा इधर सुनत जा, बाबू बेटवा कजिया ना करत जा, हमके ओठलाली लियावत जा, नहीं तो एकर टाटी हुरत जा खो। अरे वही लमकवा ओठलाली तो चाहत बिया। अरे सारे देखत है ने, आज सबेरे से मरत है बिने खाए, सिर्फ ओठलाली न खाती। अगर ससुर ना ओठलाली ना लियावे के रहा करे, हम बताई दिया कर, हम लियाई दिया कर। अरे ओठलाली ना सब कुछ दे, तोरे बस कसम रहबै करे, जाने? हमको मछरी मारत रे, डांट बिगल कहें जा लहसुन भाटा टमाटर लगे, खाना था यूं आदत। एक लोटा न ये पानी, न ये पानी। अरे ससुरो मर गए, मर गए, मर गवा होते तब बढ़िया रहे। कम से कम पतोहिया के तोरे दरे पे हमिन पतोहिया रख ले। अरे? कुछ नहीं। सार बाबू जितना काम करत जब कौनो सही करत हैं। अरे काहे न सही है? यही बुढ़वा के रुमाले में आई कहीं फंसी रहा करत हैं। जानो? करे सारे तई ढेर बोलत है। ई के तरीस लागत है ना कि सर ऐसे ही, ऐसे ही खाई भरे खाम। एक एक काम ढंग से नहीं होते। कितना, कितना खोदे बताओ, कितना खने तई? कितना खनन का? दो कियारी भरे के त लहसुन लगावे भरे खन दिया जाने। हाँ, तो तुम सही। पहाड़ उतार दे, पहाड़ उतार दे। एका मुँहवा सारे के एकदम जैसे महा कुकुर, जैसे एकदम महा लतखोर। का बाबू, ऐसा खाए के जानी कहाँ से दलिद्दर ये हमरे घर में जन्म ना। खाली एक ये हमें खोपड़ा फटवा देते, ये छोड़। अब पाद दे जब ना उड़ जाबू, जानो, जानो चक्कर में पीछे खड़ी है। अरे सारे, ओकरे के लिए तोरे कटी, तही उड़ जाबे आगे कि नहीं, आ जाए के बाद खत्म होई जाबे। हम नुकुरा दबाई लेते, जाने। करे सारे तो नुकुरवा काम ही न दे, समझे? हाँ, काम ही न दे। जब उड़े के रहा, उड़ जाबे, नुकुरवा बचाए। रिस लागत है सारे के ना, ये हुर दे, अगर मुँह में हंसाई, हंसी तुम हुर दे। जाए तो बाबू, ये फाइनल आवा, तू हइये है, तू, तहरे पास तो कुछ ना आई बा, कौनो जौनो चीज मंगाई तो कौनो चीज ढंग से हाँ, बाबू लिए ही ने। हाँ, तो बाबू लिए वही करी, बाबू। पति के चिंता जिन कर, एक और अच्छे, तू के इतना बड़ा हम लाभ उलिया, उठलाली, ऐसे घसड़ाई बाल, जान ले, ऊ लगा लेते ना, एकदम ऐसे लगा थे। हाँ, हाँ। लियाई दे, वो जब भड़वन कर हाथ से, जाना? देखा, देखा, ई सार ढेर बोलता। रिस लागत नहीं, इधर चुदरो मारी, हई से सड़ा, हई से, तू टाट गया एक गोड़ हाथ। तब हाथ मारत, अब जात गट दुआ चैन के सरंगी लेब, उहीं बजाऊ, लग राखे रह जाने। हाँ। कतऊ तक जाई हो कि नहीं, खाली घरे में काम करे के बा, बस। सुनना है। चला गा। दुलावा बिगड़ के चला गा, ससुरवा बिगड़ के चला गा। आ? जा।